बड़की जिज्जी, बस ये टहरबे घूमबे करबू, चले के ना बाटे बजरिया? कैसन बाजार छोटकी? काव करे जाए के बाटे? हमरे तो ख्याल नाई बा कि बाजार जाए के बा, हम तो भुलाई के हई। ए जा जिज्जी, भुलाई जाबो। तोरे कहाँ ख्याल रहे कि आज धनतेरस आटे। सुबेरे से आए के बताए है कि जिज्जी हो, जल्दी से खाना बनाई लहू और झाड़ू बहारू कई लहू और चले के बाटे। धनतेरस आटे, चला कुछ खरीद लाई जाए कहीं। हाँ चलब। तो को देखा बहन के कैसे कहती हैं, कहती हैं हम तो भुलाई गए। अरे छोटकी, हम तो भुलाए गए रहे। ए भले तो याद दिलाई देहे आई के। अब थोड़ी कपड़ा धोवे के बा और बर्तन पट से धोई लेई और तैयार होइ जाई। चल तब तक तो तैयार हो, हमहू तैयार होइ के अउते हई। अरे बहिन, ललका कह रही हमें बलाए लू, उन्हों के नाय बलाए है जिज्जी। देखी का करत ही, नाय तो कहीं है कि दोनों जनी निकर जात ही कल्ले में, हमें नाय बलौती। जनबे करत हो कितना जल्दी टेढ़ुआत ही। हाँ बहिनी, बहुत जल्दी उनके गुस्सा लागत है, सहिए कहत हो। लागत है दोनों जनी प्लान बनाई लहू बाजार जाए के का जिज्जी? ले आई गई जिज्जी, अब जाहू के न परे बलावे। हाँ बहिनी, अबे हमें कपड़ा धोवे के बा, बर्तन धोवे के बा, हो जाई धोई लेई। ई तो आई छोटकी कहे लाग, कहत बाटे जिज्जी चलबू न सामानवा ले, तब बहिनी हमरे ख्याले आए। ये ऐसन हमरे उतरि गए रहा खेलिया बहिनी कि तनचौ भी हमरे दिमकवा में रहबे ना किहा कि आज धनतेरस आ, यस हम भुलाई गए रहे। ऐ जा जिज्जी, ऐ हम तो जानत रहे तोहरे याद बा, नाई तो हम सुबेरवे से आके कहि देहे होइत। हमें का पता तू भुलाई गया हो बहिन, कलियां से कहत रहो कि बहिनी हो बिहान चले के होए कुछ सामान ले। तो जिज्जी हो जल्दी तैयार होइ जा, और हमहू चलत हई तैयार होए। हे बहिनी, जल्दी जल्दी चल के तैयार हो जा, बस हमें देर ना लागी। अब्बे देखा, 5 मिनट में हम तैयार होई के आई जाइत है। इहे कहत रहन जिज्जी कि ज्यादा पैसा हमरे ना बा, ज्यादा सामान न लेबे तो नाई ठीक बा। हम सोचत रहन जिज्जी खाली एक ठो झाड़ू लई लेइत और कुछू न लेइत। जिज्जी तोहार मन कहे जवन तू लई लूहू। हे बहिनी, चाहे जवन लई ला, चाहे झाड़ू लई ला, चाहे जवन लई ला, चीज कुछू लई ला बस। लेकिन बहिनी, हमें तो ढेर बर्तन लेके बा। हम बहुत दिन से वादा करत रहे है कि जवन बर्तन टूटत फूटत रहा ना, सब फेंक फाक देत रहे यहर वहर। इहे सोचत रहे कि धनतेरस आए तो धनतेरस के दिने लेब। तो बहिनी, हम बहुत दिन से वादा रखे है, हमें बहुत सामान लेके बा। का जिज्जी, अब पूरा दिना बीत जाए, यहीं रह जाए क होए? नाहीं बहिनी, नाहीं, तो लोग तो कहत है जल्दी चला तैयार हुआ। दखिनहिया ग जिज्जी, हमहू जात है। ए, ओहने से कहे है जल्दी तैयार होया, अबहिन हमार काम बहुत पीछे बा। दखिनहिया कहूँ जाए के रहत है तो 1 मिनट बैठत ना, पट से कुल काम कई लेत है। ए जिज्जी, बड़की जिज्जी, ए जिज्जी। हाँ, हाँ, छोटका, आए बहिनी, आए। तैयार होइ गए दखिनहिया, हमहू तैयार होइ गए। अब बड़की जिज्जी का जनी काव करत हैं। अब्बे जिज्जी ना जैसे हियाँ लगाए रहत हिन बड़की जिज्जी, मेल मेल करत हिन, अब्बे वैसे दुकनिया पे। अरे देखा थू उनके साथे जौने मार्केट चली जा, वहीं देखा थू कैसे लगाए रहत ही। एक सामान ले जइहें, भैया ये का देखावा, भैया वो का देखावा। अब्बे वैसने आ जाओ करिहें, अब्बे देखा, अब्बे भैया भैया करे रहिहें, ए भैया कुकर देखाए दा, भैया भदेली देखाए दा, भैया थरिया देखाए दा, अब्बे दिन भर वहीं देखिहें बैठ के। बस बहिनी चला चला, हम एकदम तैयार होइ गए हई। अहे जिज्जी, बेग ओग नाहीं लेहे हऊ? अरे बहिनी, कौन बेग के जरूरत बाटे? आजकल फोने के जमाना बाटे, फोने में पैसा कौड़ी रहत है, ए का करब एक बेग लइके? अब बेगी वाला जमाना चला गए, अब आदमी फोन लइ लिहिस हाथे में, बस चल पड़ा। जब जब लेब बरतनवा धनतेरसिया पे, जब लेब बरतनवा धनतेरसिया पे, थरिया लेब लोटा लेब, थरिया लेब लोटा लेब औरो गिलासा हो, थरिया लेब लोटा लेब औरो गिलासा हो। लइबे लक्ष्मी के फोटोइया धनतेरसवा के, लइबे लक्ष्मी के फोटोइया धनतेरसवा के। लोटा लइबे थारी लइबे औरो गिलासा हो, लोटा लेबे थाली लेबे औरो गिलासा हो। लेबे माता के फोटोइया धनतेरसिया पे, लेबे लक्ष्मी के फोटोइया धनतेरसिया के। हार पहिनब चूड़ी पहिनब औरो कगनवा हो, हार पहिनब चूड़ी पहिनब औरो कगनवा हो। करबे करबे लक्ष्मी के पूजनवा धनतेरसिया के, करबे लक्ष्मी के पूजनवा धनतेरसिया मैया के। हार पहिनब, चूड़ी पहिनब अउर बेदिया हो, हार पहिनब, चूड़ी पहिनब अउर बेदिया हो। करबै लक्ष्मी के पूजनवा धनतेरसिया के, करबै लक्ष्मी के पूजनवा धनतेरसिया के। लइबै लक्ष्मी के फोटोइया धनतेरसिया के, लइबै लक्ष्मी के मूरतिया धनतेरसिया के। हे जिज्जी हे, गावा वावा ना, जल्दी जल्दी चला जिज्जी, नहीं त अब्बे हमरे घर आइ जइहें बूढ़ा, हेरे लगिहें। बूढ़ा से बताए बताए नाहीं है जिज्जी जानू, हमहू केहू से ना बताए है बड़की जिज्जी, चोरी में चलात है। ए दुलहिनिया, दुलहिनिया, कहाँ गए रे? नाहीं देखात है। 2 घंटा से पता नाहीं लागत बा, का जनी कहाँ निकरी बा। हमहू चलत हई आराम से, अपने ही बैठब सोइब, जाए जेका जहाँ जाए के होए, का करब हम। हे माई हे, कहूँ मोटकी के देखू है? गए सबके घरे हेर आए, कहूँ पता नाय लाग। और माई तीन के तीनों जनी के पता ना बा, दखिनाहू के घरे ताला लाग बा, और ललकी के घरे खाली उनके बूढ़ा बैठी हैं वहीं दुआरे, वहीं चाची बैठी हैं और केहू ना। और अपनहू घरे मोटकी के पता नाय बा 2 घंटा से। ए बेटवा, उहे त हमहू लखात है। पतोहिया, पतोहिया, पतोहिया चिल्लात चिल्लात हमार गटई सुखाई गे। पतोहिया के पता ही न लागत बा कि पतोहिया कहाँ बा। ए, कब से चिल्लात रहे, नाय पता लाग। हमहू बेटवा हियाँ अपन चुपाई मार के बैठी है। ए, जाए जहाँ जाए के होए, अइबे करिहें, कहूँ गए होइहें त। हमरे त माई ई डर लागत है कि कहूँ तीनों मिली चली न गए होए सामान खरीदे। जनबे करत हो इनके सबके केतनी बुद्धि बाटे, मेहरारू के केतनी अकिल होत माई, ये तो बहुत निक्के जानत हो। एक आखर पूछिस नाय हमसे, का जनी कहाँ निकरि गए। आज माई अगर गए होइहें सामान खरीदे बिना बताए ना, त अब्बे देखा। एक ठी झाड़ू खरीद लिहे है, और काव खरीदी, हमरे पैसे कौड़ी न रहा। का रे मोटकी दुलहिनिया, तै तीनों जनी के लिया के चली गए रहे है के धनतेरस के सामान खरीदे? हाँ सासू अम्मा, आइन दखिनहा बलाइन है, कहिन जिज्जी चला समनवा लेहे आई। ललकौ कहिन, हमरो मन में आए, अम्मा हमके जाई लेहे आई, अपने घर के तो मर्द है ना, ना कि एक्को सामान लाई दें। ये देखा सासू अम्मा, इम हमरो बा दखिनहियो के बा। अये, इतना सामान खरीदे के कौन जरूरत रहा? अगर गइन रहू है, तो एक ठी गिलास नाहीं तो चिम्मच कुछ खरीद लाए होतू। आ ई कुल बटोरे के कौन जरूरत रहा है? हे देखा बड़की अम्मा, हम तो एक ठो झाड़ू लेहे हई, हमरे पैसा रहे ना है ज्यादा। तहार तो ठीक बा, ठीक बाटे, तू खाली झाड़ू लेहे हो। अब इनके दोनों जनी के देखा, तोहरे कुकर नाय रहा है कि भगोनी भगोना नाय रहा, काव नाय रहा जौन कुल बटोर के लइके आए हो? कहत रहे ना, कहत रहे ना माई कि उ तीनों जनी के लियाए के गए होइहें बाजार। यह देखा, यह देखा माई, ई बिना काम के सामान ही आए बाटे, काम वाला एक्को बर्तन ना आए बा जानू। कितने क है रे मोटकी, कितने के कुल लइके आवत है? ई कुल पूरा बर्तन 1500 के है, 1500 के है झिनकू बप्पा। ज्यादा पैसा मांगे होते न तब एक्को हम न लेइत। वही में दो ठो हमार बाटे बड़े जने, है एक ठो जौन कुकरवा बा छोटका, और ठो थरीवा निचवा वाली, दोनों हमार है, और एक कुकरवा बड़की जिज्जी के है और हरिन के सामानवा। सामान ले गए रहिन है दोनों जनी सामान, एक्को सामाने पे कौनो कंपनी के नाम नाहीं लिखा बा, लोकल सामान 200-200 के, इनके सबका दई दिहिस उठाए के। कहत रहा है कि निक्के कंपनी देत है। हाँ बड़े जने, कहत रहा कि निक्के कंपनी देत है, अगर खराब होइ जाए तो लाऊ हमरे खियाँ वापस कइ दहो। ये तो कहत हन मेहरारू के दिमाग ही है, मेहरारू चाहे तो घर बसाई दें और मेहरारू चाहे तो घर उजार दें, मेहरारू के ऊपर कुल रहत है। इनके सबका कह दिहिस वापस कइ लेब, वापस कइ लेब। जाऊ, जाऊ बिहान लेके देखू वापस करत है। कौनो दुकानदार नाय है कि आपन सामान बेचे के बाद वापस कइ लें। अगर वापस करे ना, तो ऐसे घटिया सामान तुहका पकड़ाए फिर, और ऐसे ज्यादा दाम बताए। कौनो भी दुकानदार देख ल्या, वे अच्छा सामान दोबारा नाय देखौते। हाँ बेटवा, बिना पूछे आछे चल परी रही मोटका सबके लियाई के। ई नाय सोचिन कि आवे दी घरे मर मनसेधू आवे दे लियाई ली तो जाई साथे। अब साथे बेटवा हमार गए होत तो देख देख सामान न लेत। का करी जी, तब की धनतेरस के कहत रहे कि कहत कहत धनतेरस बीत गे, नाय लाया। एक साल होइ गे, कुकर खराब भवा बाटे, कुकर नाय बनवाया, और दो ठो थरिया खराब होइ गे हैं, फाट गे हैं, नाय लाया। तो हमहू सबके साथ पाएन, हम कहेन चला हम खरीद लाई। चला बेटवा, धई दा, रहै दा, अब तो लाइन ही है खरीद के। ले जा, जा लइके, अब तो आए हो उतेर के। हे जिज्जी हे, हमार दोनों सामानवा दे, हम लइके जाई, नहीं ते अब्बे हमरे कलुआ लखत होए। हाँ, हाँ, दखिनहिया, चल, चल, हमरो बूढ़ा लखत होइहें।